आ देखा, आ देखा। हट तेरी माँ चुद, हट। हट तेरी माँ चुद, हट। देखा, देखा, हाँकत है। हा, हट। हा। अब और आउट। का काका? का बच्ची? अरे तो कुछ बाग बस खाली वैसे ही हा, हा चिल्लात है। हाँ, हाँ, ना, ऐसे ना चिल्लात रहे। हाँ, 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 तेरी माँ चुदा। अरे? हाँ, तेरी माँ चुदा। ऐसे चिल्लात रहे, जाने? हाँ, अब पूछ, कितना का पूछ रहे थे? एक बात बताई, भगवान जाने तोहरे गाड़ी में बहुत चर्बी बा। हाँ, हाँ, हमरे गाड़ी में बहुत चर्बी बा। तोहरे गाड़ी में इतना चर्बी बा ने। हाँ, चर्बी, हाँ। कैसे ना चर्बी रहे? खेते मेथी बोए, हम मंडी ले जाए बिदा, त कैसे कैसे झटका मशीन लगाए, भैंसी गोरू से ले जाए बचा। अब यहाँ चिरई ना बचे देत हईन, चिरई आवत हईन, कुबुर कुबुर खोद लेथिन, दाना ओकर तरे वाला खाए थिन, एकरे बाद ओकर डंटी छोड़ देत हईन। अगर बड़ा बड़ा होइ जाए बच्चे, अगर दनवा खाए, डंटिया छोड़ दे, भैंसी काम आई है, वह ना करे देत हईन। देखा था, वो है कुल देखा खाली ऊपर पर ऐसे उपार दिन हमार खेत पूरा साफ होइ जाए मेथी के, जाने, यही नाते। अरे राजू, ऊ तो ठीक बा, तोहरे गाड़ी में इतना चर्बी, बताओ तो के स्वेटर नहीं पहिरे है? स्वेटर का होए? ठंडी नहीं लागत बा? हमरे ठंडी लगबे ना करत। अरे? ठंडी माई की ऐसी तैसी ठंडी गांड, हमरे ठंडी लगबे ना करत। अरे तू 70 साल का, हम यहाँ 25 साल का ही, हमरे ठंडी चापे में एकदम दोनों कांपत है। ताई के स्वेटर एक दाई ना सौ दाई कर, ये ठंडी गांड, ठंडी हमरे लगबे ना कर, ठंडी कैसे लागे? ठंडी सरवा हम लग जाए, ठंडी हमें ना लागे, जाने? तै जवान है, हम बुढ़ाए के देख, 80 साल के, लेकिन हम ठंडी ना लगे, ठंडी असर ना करत हमें। माने जाने? पड़ेगा का, हाँ। एकदम शैतान आदमी है तू। शैतान ना है। हैवान। इंसान है, इंसान। ना, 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 तू इंसान है ही नहीं है। हाँ? तू इंसान नहीं है। हम इंसान है, तै जानवर है, जाने? जानवर तू है। कैसे जानवर भए रे? जानवर देखा, जैसे तोरे ठंडी नाहीं लागत बे। हाँ। अब भैंसा होइ गया, लिलगा होइ गया, उन्हों ठंडी नाहीं लागत, उन्हों आपन टहरत रहत हैं, गड़, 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 गड़ कहि के, वैसे तोहू हुआ, तोरो ठंडी नाहीं लागत है, तो एकर मतलब तू जानवर है। हम जानवर नाहीं, तू जानवर है। ए, मतलब सारे हमें ठंडी नहीं लागत, हम जानवर है, तो ठंडी लागत, तू इंसान है। आय, तो हो ना, एक दाई ना सौ दाई कह दे, ठंडी माने गांड, ठंडी हम गांड मार दी टटकाई के, जाने? ठंडी हमरे का लागे, चल, जा देख, देसी अंडा पी, देसी अंडा, जाने, ऐसे कर देनी फोड़ी थे, ए, पी ले जाए, घट देनी, जाने, ए, चक्कू कन मारब, ऐसे तोरा पी ले जाब, तब ठंडी ना लागत हमरे। सुना हमार बात, जाने? सुना, हम जात थे, हमार बतिये सुन ले। हाँ, बोल। कायदे से पहिर ओढ़ ले। हट, फिर सारा गलत करे, अरे, पहले एकर मतलब तो तीन पहिरे सर, हम पहिरावत है, अरे, हम देख, कई पहिरे, के तोरे ठंडी ना लागता। मर्द इंसानी मर्द। नाहीं लागत है? हाँ, तोरे चूड़ी परे, तोरे चूड़ी। ठंडी नाहीं लागत है? नहीं, तो जा, आवा नदी, वही नदी में कूद जा, कपड़ा निकाला, धड़ाम से कूद जा, हम कूद के चिल्ला, "हमरे ठंडी नाहीं लागत, हमरे ठंडी नाहीं लागत, जा, हाँ, कूद जा।" नदी ना सारी, तै कहबे अगर बर्फ 1 कुंटल लेके दे देबे ने, ड्राम में नाई किने, ओके कुट, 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 कुट फोरे के बाद में, ओके नाई किने, ऐसे नाई लेबे। बाबा जी, घंटा नाई लेबे तू। अरे? अरे भाई, लागे तो है लाइन मार दे, का है काका, काका है काका? छोड़े, काका? ए काका? अरे यार, तू झटकावत ना छोड़ी है का? काका? ए काका? काका? सांस रुक गई का यार, बतावत बतावत। इहे के नाते कहत रहे, ज्यादा जानो गर्मी जिन दिखावा, रुक गई सांस। काका? मिर्गी त ना आए का यार, बतावत बतावत। चमड़ा जूता है ये ना सरवा, ये सुनाई देखी। अरे, ये तो मिर्गी ना भी मिर्गी रही होते, अब तक सही हुई होते। हार्ट अटैक तो ना आएगी। ले, गई तार पहलवानी तोरे गाड़ी में। अब बताओ तो बताओ, तार सांस रुक गई, अब गया तू। अब का करी? भाई, तो देखे जौनो कहे सरवा का कह देस। ए, चला भाई, तोरे घरे ले चली, काम बढ़ाए लिए। तार सांस रुक गए, बुढ़ाई दैया जा तू पावर दिखाइबे, जोर दिखाइबे। बकचोद आदमी। अरे, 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 अरे यार, कैसे ले चलब तोहई हम? अरे, अरे। फाट गए। नहीं साहब, झटका मारबा त पीछे फाट जाए। पागल वागल का जानी कि हाँ कि। ए काका! ए काका! ए काका! हाँ, ऐसे ही रहे, तब तोरे घरे पहुँचाई पाए, नहीं पहुँचाई पाए, वही नहीं हम। हुमचा जिन, हुमचा जिन, फेंक दे वहाँ, हड्डी पसली टूट जाए। लंठ है आदमी। अरे का हो? कैसन एन्हे लादे है? अरे पावर दिखावत रहे। अरे, अरे, अरे। कहो राजू, ई तो तोहार पिछवा से मारत रहन। पावर दिखावत रहन, पावर, खेते में खड़ा होइ गए ना। तब तक पता नहीं का हो गया, इनकर ससिये रुक गई, ले जाते पहुँचावे। ए राजू, झूठे न ले जाता, छोड़ देता, वहीं घूमते। हम वहीं खड़ा रहे ना, ये के अगर हम वहीं ना रहा होइत, हम छुई तो ना, नहीं राजू। नहीं, का करे छुआ था, बहुत बेकार इंसान है ने राजू। गाड़ा ही मारे के चक्कर में पड़ा है। कैसे पहुँचाई दे तोहरे घरे बस। ननद। भौजी। हे ननद। हाँ भौजी। जाओ, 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 माचिस लेके आओ, तपनी तापू। अरे भौजी, तू ही जा लेके आवा, घर में से बहुते जगाता। ए ननद, देखो, मैं शॉल ओढ़ी हुई हूँ, मेरे को बहुत ठंडी लग रही है। देखो, मैंने तुमको अपना जैकेट दे दिया ना, तुमको गर्मी लग रही होगी। जाओ, लेके आओ, लेके आओ। अरे नाहीं भौजी, हमरे तुमसे ज्यादा जड़ाता, तू ही जा लेके आवा। हे ननद, लेके आओ ना, मैं शॉल ही ओढ़ी हूँ, मुझे बहुत ज्यादा ठंडी लग रही है, तुम नहीं देख रही हो क्या? अरे भौजी, हमें देखा, हम तो कांपत है। ननद, देखो, मैं तुमसे ज्यादा कांप रही हूँ। जा, माचिस लेके आओ। ए, राजू। हे भैया, क्या हुआ बाबूजी को? अरे भौजाई, वही खेतवा में रहे ना, बतियावत बतियावत तब तक हे हे करे चालू कर दे। हमें लागत है लकवा मार देते कि हथवा गोड़वा एकदम दोनों डंडा होई है। अरे मोरे बाबूजी, हे बाबूजी, बाबूजी, लगता है अब मेरे बाबूजी नहीं बचेंगे। हटा, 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 अरे सुतावे दे रे, हटा। बाबू। ले, इनकर काम खतम बा, बची ही नहीं। इन्हें लकवा मार देस, लकवा। जब लकवा मार देस, तो मार देस। काम खतम। अरे मोरे बाबू, इतनी ठंडी में लकवा मरवाने की क्या जरूरत थी? इतनी कांप रही हूँ। गजब परिवार बा। नहीं पा रही। इतने शैतानी दिखावत रहन, हमें ठंडिया ही नहीं लागत। और इनकर पतोह बिटिया बाटे एकदम कांप रही है। हे ननद, हाथ रखो ना, बाबूजी ज्यादा अप डाउन कर रहे हैं। अरे, ऐसे ही करे रहा। अरे। देखी, देखी। आग अब काजल सेकत हो। अरे भैया, अरे भैया। अरे, इतना ठंडी लागत है तो ओढ़ ले बढ़िया से। अरे, ओढ़ ले। अरे, अरे, अरे। तो सरवा ठंडी लागत है, भूत आई है, तू बड़ी बड़ी ठंडी हो भाई। भैया। अरे भैया। जला देबा, चुरैल उरैल आई है। हाँ, कि मिर्गी दौरा पड़त है। ए भैया। ए भौजाई। भैया। ए भौजाई। ए। हाँ भैया। अरे ठंडिया ही लागत है, शैतान कौनो आई है, चुरैल उरैल आई है। वो भैया कि मिर्गी चाप दे रे भैया। भैया ना, ठंडी बहुत ज्यादा लग रही है, मुंह से बोली ही नहीं निकल जा रही है। अरे तो मुंह से नाहीं बोली आवत, हाथे से बोली आवत है। वो भैया ना, मुझे एक चीज याद आ गया, मेरे नाना को भी ऐसे ही बीमारी हुई थी, ऐसे ही लकवा मारा था मेरे नाना को। का रे ननदो, बार बार बोल रही थी सलाई लेके आओ, सलाई लेके आओ, अगर सलाई लाती तो ऐसा होता हालत? तोरे नाना के मारे रहा तो बचा रहन कि मर गए रहन? मेरे नाना तो मर गए। ओ, तब ना मर गए, काम खत्म। नहीं, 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 मेरे नाना अगर आधे घंटे में सब लोग हॉस्पिटल लेके जाते ना, तो फिर बच जाते। इनको लेके चलिए ना हॉस्पिटल। तो तोहार नाना का करत रहने, इनकरी के नाईं घूमत रहन का ना हो, कपड़ा वपड़ा ना पहिर के? नहीं भैया, नहीं, मेरे नाना घूम नहीं रहे थे। मेरे नाना ना हाथ में लोटा लेके खेत में हगने जा रहे थे और वहीं पे लकवा मार दिया। तो बच न पाई, आधा घंटा में कैसे पहुँची? अरे ना, 1 घंटा लग जाए हॉस्पिटल पहुँचे में, और तू कहत हऊ आधे घंटा मर जाई, आधे घंटा के टाइम ही बे। अरे बाबू, ए भैया, बचा लो भैया, बचा लो, तुम जो मांगोगे मैं वही दूंगी। मतलब? मतलब भैया, पैसा कौड़ी जो चाहिए वो दूंगी। हाँ भैया, बचा अब देखा भौजाई, हमरे पास गाड़ी वाड़ी नाहीं बाटे। अगर हमरे पास गाड़ी घोड़ा रहा होते, दू चक्का रहा होते, तो नहीं लादित कैसे जो ना हुए, लाद के रस्सी फस्सी से बांध के लेके जाए, लेकिन हमरे पास कुछ बा नाहीं, मरबे करी। अरे बाबू, बाबू, ठंडी में कैसे रोई बाबू, रोवाई अंदरिया तक जाता बाबू। हे भैया, कुछ करा भैया। भौजाई, एक उपाय बा। हाँ। एक उपाय बा। कौन उपाय? अब थोड़ा सा अगर उपाय लागू करी, इन्हें जो न देखी, अगर ठीक हो जाई, ठीक हो जाई, ना ठीक होई भाई, कौनो बतिये ना हो। कौन सा उपाय? तोरे घरे में लाइट वाइट बा? हाँ। बोर्ड वोर्ड बा कौनो तार वाला? हाँ, हाँ। हाँ, तो एक जा, जा, बोर्ड लेके आओ, बोर्ड लेके आओ, जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करा। Hurry up, hurry up. हाँ भैया, ये सलिए तब तक ओढ़ाई दा। अरे सलिया जो ना पहिले ही देख चाहत रहा, अब साल लेके आवत हो। पहिले साल नहीं देख चाहत रहा ना, चपाई गन साल लेके आवत हो। ए, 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 चाय पर ऐसे। हे भैया। एक काम करा। हाँ। एक इतना बड़ा तार लेके आवा। और एके जौन हो ना बोर्डे में खोस दा, बोर्डे में खोसा, बोर्डे में खोसा। अच्छा, खोस के आवत ही। हाँ। बोर्डे में खोसू। हाँ। बटनिया चालू करे आओ। हाँ। हे भैया, ये क्या करने जा रहे हैं आप? लाइन छुआवे जात है। अरे भैया, कैसी बातें कर रहे? लाइन छुआएंगे तो मेरे बाबू मर जाएंगे। अब मरा तो ऐसे बाटेन। अब लाइन छुआए भाई, इनकर जौन दिल बा ना दिल, वो पूरी तरह से पंप ना कर पावत है। वो मतलब का हो ना, रुक जात वहीं पे। धीरे धीरे चला दे, लाइनिया छुआए पे एकदम मन झटका मारे ना, पक से नहीं, जौन खूनवा उनवा जमा हो रुका हो ना, जब झटका मारे कुल चले चालू कर दे, जब चले लागे तब आराम से चले, तब इस तरह ना करी। अबे देखा जो ना रुक के आवत है, पोक पोक ऐसे। ठीक हो। नहीं, तू सुबह हमसे लंबे रहा, छुआइए तो उसमें मार दे। बाबूजी, दूर ये रहो। बाबू, बाबू। अरे हटाओ इसको। अरे भैया, देख रहे बाबूजी का हालत, ऐसे तो खाली सिर्फ पागलों को किया जाता है। मेरे बाबू थोड़े सा पागल है। अरे पागल ना, ठीक है, ही से बा, झटका दे एक बार, तुरंत ठीक हो जाए ना, आराम हो जाए। जब ठीक आ जाए तो आराम से हॉस्पिटल लेके जाऊ। लगाए? लगाओ भैया, लेकिन बाबू मरे ना। अरे मरही कैसे, हम बाटी ही ने। हाँ, हाँ, ए, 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 बस, बस, सही हो जाए, टनाटन। का होइगा? बाबू, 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 हे बाबू। बाबू। अरे मोरी मैया, अरे बाप रे, इतना ज्यादा करंट है इसमें। मुझे लगता है बाबूजी का काम खत्म। हे बाबू, बाबू। मैं बार बार तुमको बोली थी कि ऐसे करंट पागल लोगों को दिया जाते, वो भी प्रेस लगा के ऐसे ऐसे। तुमने तो डायरेक्ट वो तार में घुसा दिया। अरे बाबू। तू का दिया? खूनी। खूनी आया, हत्यारा। ऐसा रहो भौजाई, हम चलत है, हम चलत है। कहाँ जा रहे हो? अभी मैं अपने बाबूजी को फोन करूंगी कि तुमने मेरे ससुर जी को मार दियो। कहाँ से आए सरवा, हम फंस गए। बिना मतलब के करे लगे हम आए सरवा, फंस हम भैया से बताएं, मैं पुलिस को भी बुलाऊंगी। अरे देखा भौजी, हम थोड़ी कुछ कहे, हम तो तू कहू आधा घंटा में मर जाई, तो हम इलाज करत रहे, हमके तनी शॉर्ट सर्किट लगाई दे, उनका धड़कन उड़कन तेज हो जाए, चले लगे, हमें का पता जो ना, गाड़ी से इनके जीव निकल जाए। बाबू, इतने अच्छा, हम चलत है भौजी, हम चलत है जब। कहाँ जा रहे हो तुम खूनी? एक तो मेरे बाबूजी को मार दिए, मुझे नहीं पता, मेरे बाबूजी को जिंदा करो, करो जिंदा। हमारे बाबू कातिल हन, खूनी नहीं दे। हमारे के बाबू रहन, माई रहन, रहन। बाबू। सरवा गजब फंस गए हम बिना मतलब। बाबूजी। हमारा किस्मत आज खराब रही। बिना मतलब चापे चलाए, हाँ, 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 करत रहा सार। बाबू, खूनी नहीं थे, हत्यारा नहीं थे। हत्यारा कान कर कत्ल करे क्या, गर्दन काटे क्या, हत्यारा है? हमरे बाबू कैसे मार दिए? तार बाबू का भाई अपना मर गए होते हैं, कर कर मर गए होते हैं। हाँ, वो जब मरते हम तो बचाव कोशिश करे हैं। अरे, अरे। ई का रहा रे? ई का रहा? करे सारे का रहा? कैसे मार अंडे दब जाए रे? करे सरवा बतावा, हमार जीव निकल के बाहर है, अरे। धन्यवाद भगवान। अगर पढ़े लिखे ना रहो, जितना बुद्धि ने दे रहा होता ना, तो आज हम फंसा रहे, पक्का फंसा रहे। हे ननद, अरे सरवा अंडवा सही दाम से फूटत रही रे। बाबू। बच गया तू, तोरे लकवा ठंडी कुल मार दे रहा। करे सारे, तई के नाई पता मनई जान सारे अंडे में रहत है। हाँ? अंडा कितना नाजुक चीज है, जेके दाब दे सारे, ओकर आँख, कान, प्राण कुल लटक जावत है। तै सारे हमार अंडा दाबे, अब तोर अंडा हम अरे, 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 अरे। तोर अंडा हम दाब रहा सारे। तै हमार अंडा दाबे, हम तोर अंडा दाबे। अरे यार, बात सुना पहले। बात ना सुनब रे, बात ना सुनब। बात बात सुना राजू, तू सीधे का आदमी है ही नहीं है। अब ले हे, हे, हे करत रहा, चार तमाचा मारे, तब देख शांत बाद उठा के लेके आए। अबे फिर तू तमाचा मार दे, फिर शांत होइए। कहा थे तू मर चुका रहा, तोरे लकवा मार दे रहा, लाइन छुआ है हम, तू जान लग तोहार काम खत्म हो गया, तार जान निकल के ही आए कटका रहा। ए, हम शेरे के बच्चा में ठंडी ना लगा जाने। ठंडी नहीं लागत? नहीं। वही ठंडी है तो चापे से, वही ठंडी है तार मारत बरोबर। अगर हम ना रहे ना तार काम खत्म रहा है, ऐसे ऐसे कह के ना चला गए रहे तू। हाँ, हम ही बचाए तो है। जान तान निकर के यहाँ आई गया रहा। तब हमार बुद्धि दौड़ी का बहन कर जान यहाँ रुका हुआ, देख दाबे दोनों जान निकर भन से नहीं आई कि यहाँ पहुँच गए। अब कहा था हमें? मतलब है ठंडी मार रही? ठंडी मार दे रही तोरे, ठंडी मार नाते तोरे लकवा मार दे रहा। हाँ। ठंडा लगत है, ठंडा लगत है। भौजी, हम चलते हैं, हमार छुट्टी हुई है। ठीक बा ना? ठीक बा, टेन देख ले। हाँ, हाँ। हम जाते हैं। ठीक है भैया, ठीक है। हाँ, आगो के बार के नहीं सिखावा, इनकर कुल जो ना हो ना, पहलवानगिरी इनके गाड़ी में घुसी है। ए पतोहिया। हाँ बाबू। आग बारा आ गए। भौजी, आग बारा। हाँ। भौजी, आग बारा जरा तो। हे ननद, देखो मुझे कितनी ठंडी लग रही थी ना, मैं कांप रही थी उनके सामने, बेइज्जती हो गई। जाओ माचिस लेके आओ, जाओ, जाओ, जाओ। भौजी, तू साल ओढ़े हो, तू जा लेके आओ, हम बाबू के गरम करते हैं थोड़ा गरम। हम नहीं सलाई लिया, आवत, आवत हम फिर। चलो ठीक है, हम सलाई लेके आवत ही। बाबूजी, ए बाबूजी, सलाई के लिए आवा। अरे भगवान। ए बाबूजी, बताइए, बाबू के कपड़वा धरा दी, बाबू खुदे गरम हो जाएंगे। हे, हे, बकलोल लड़की, बाबू के हई धरा दी, बाबू के गांड के साथ साथ पूरा बाबू जल जाएगी। ये जलाओ, ये। मैं रजाई लिया ओढ़ा, रजाई ओढ़ा लिया, ये पतोहिया, आपन वाली रजाई लिया ओढ़ा, मैं गरम होई है। हाँ। हाँ, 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 अभी पतोहिया अपन वाला रजाई लेके आ, जब बोली थी स्वेटर पहनने के लिए, तब तो स्वेटर नहीं पहन रहे थे। है चुटकी? हाँ? चलो, मैं अपना रजाई ला रही हूँ और तुम भी अपना रजाई लाना। हम आओ ना आए, बाबूजी। नहीं, नहीं। एक तो अपने जलाने दे रही थी, कब से नहीं जला रही। अभी मैं अपना रजाई दे के ठंडी में मरूं तो तुम भी मरो, चलो। जल्दी ले आओ, हमार प्राण निकले वाला फिर।